देखत है सबके लड़के अपने अपने दुआरे खेलत कूदत हैं, कि हमरे भाई के लड़का है, का जानी कहाँ बा सार। चलत ही देखी था, पहले ओकर 2 घंटा मारबे के रह। सारे का करते हैं रे? कौनो काम धंधा ना करे के? ये गाड़ टेढ़ के सोवत है? कौन काम करी? बेरन रखावे क्या है सारे? बेरन का तो रहा रखा भाई। घर है ना रखा भाई। सुबेरे से उठ के खाना बनाया, वहीं क्या होता है? तो रामो से उठा सका था, मारता है इतना तेज। अबे और मारब, तहार बाप सारे हमरे ऊपर जिम्मेदारी कुल देख चला गा, अपना तुम्हारी गेंद चाप की। मर गेन चाँद के, तहार भाई रहेन। भाई रहेन, शादी बहुत जल्दी लागरी करे के। चला ताना मार ला। ताना ना, मैं लात मारब तोका। खाना खा ली तब जाता ही। खाना ना, जल्दी जा बेरन रखावे। ना हथौड़ी लाई चाबल तोका। भाग सारे। सर, कौनो काम धंधा ना करे के, हमें बोल रहे बैठे के चाही, बुढ़ाई जाता ही, अपनो साथ बैठे। जब से बाबा खत्म हो गया है, तब से चाचा हमका परेशान कर धर दे हैं। पता ना इनके कौन गाड़ी में चोर न काटत रहा था, अपने बेटवा कुछ न कहीं, हमें पूरा काम भेज दे करे के। सब बेरन ना है, लेकिन केहू रखावत ना है। इनका बहुत गोरू चला जाते हैं, बहुत निगराह हैं। पता ना केती बेरन डवा है कि आज इनका वो बिन ले। अब हमका हियाँ भेज के घामे में, अपनो गाय वहीं बैठ के काठी पेल रही आराम से, टांग फैला के बोलत है। अरे एकदम परेशान करके बाहर दे हैं ना, अब हमका घर छोड़ा ही नहीं पड़े। अरे फोटो घरे छोड़ देबे, हो जाई सही, जब अकेले काम करे ही नहीं, घामे में जड़े ही, तब हो जाई सही। रात रे खाना खाए, खानो खाए ना आए रहे हैं। अपनो गैन पेल को रह रही हैं। यार, गौनाए वाले लड़के एको देखात ना हैं। सारे पता नहीं कहाँ हैं। एक आध लड़की मिल जाए, चली कुछ खेल घुल जाए, अकेले घूमत है कब से। ये दिखाते ना हैं। का हो? हाँ? ये का करता बैठ के? अरे यार, हमें चाचा भेजे हैं बेरन रखावे खातिर, देखता इतना तेज घाम भवा है। यार, घर वाले तो हमको बेरन रखावे बिना बोले हैं, लेकिन हम तो रखबू नहीं करे। तोरे वो चाचा बैठ के रखावा ही तब। तोरे चाचा हैं बहुत चालाक, अपने बेटो को भेजबे नहीं करते, तोका भेजत हैं घामे मरे बिना। बात सही कहा, तो उनका बेटो देखे, वहाँ बैठे हो घरे। तब ये झूठे हैं। ये पेल ले, ना पेल ले, उनका बेटो पेल ले, आराम बैठे रहे, हमको भेज देनी है। ये सब छोड़ा, चला, आओ, चली खेल आई, चला। का खेलबा? ताश। कहाँ खेलबा? वहाँ ही उनके बगिये में। चला, वैसे गोरू ओरू आए ना। और का, झूठे ही हैं, बैठे आ तू। फालतू ये इनका देखत हैं। और का? यहाँ चली खेली कूदी। दो पत्ती पड़ाक खेला जाए, मजा आ जाए। सारे कितना जल्दी टाइम ही बीत गए, 10 बज गए, पता ही ना लग। चलिए ओको भेज दी खाना वाना खाई, कब्बे से बेरन रखा होता है। सारे ने एकदम सिया रहन का, एक जने के भेज दल ले आई आवे केहू के, लिया के ना, यहाँ अपने गायब हो गई है। जल्दी से आवे के चाहे, यहाँ दो तीन पड़ाक हो गया तब ले। आ ये कल्लू, चला, चला। एक ही जने के लिए क्या है? और का जने मिले? दो तीन जने के लिए क्या है तो? यार, नहीं मिले, जना अरे मुश्किल चला से। यार, जा जने बाटा बनावा। ठीक है, चला। मारा, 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 जल्दी, जल्दी। हाँ? अब वापस आए थे अपने वाले में। महू कन झाके तेल महू। हे भैया, हमें मुतवास लाग बा, हम मुत के आवत है। जा, जा, जल्दी जा, नाइट ही हो गया वहीं। ठीक है। देर जी लगा, भाग्या जी। इतना दोपहर हो गया बा, हमहू दौड़ावत है खेतन देख के, सर का जानी कहाँ गा है, कतौ सर जरूर निकल जो है खेले ओले। यार, इतनी देर कहाँ रह गए यार? मुँह से गरज कोई ना आई सार। जा देख का क्या? बैठा रहा तू भाई। तो सारे खेत रखा के बेच रहे हैं, ये ताश खेलता है, मारता है हमें लड़के की, सर बर्बाद करता है। तो चाहे बानर बनाई के मैं। अपने बेटो को समझावा, हमका का बिगड़ता? अरे तोर पापा लगे चलता ही, तू बताई थी। तो सर, ये क्या करता है? चल पहले घर चल। चाचा, हम कहने लिया क्या है? तोहरे बाबू के चलते ही, तोहरे बाबू के लगे बताई तो का सारे। हाँ, जा बताई, जा। बताओ भगाए। हाँ, जा, भाग। चल तो देखा। चला, चल तो घरे बताई, चल। चला घरे और उनका हम जाके उनके बाबू बताई, क्या बताई। ए जुगरी प्रसाद। झुमरी पहचान, अरे निकला, तहार लड़की बड़ा बेकार होइ गई बा। का बा करेला सिंह, बड़ा गरमान हा? का करी, तहार लड़किया हमरे भाई के बेटवा के ताश खेले सिखावत है। ओका सुधार ला ना, चापे के एक दिन चापा न चापे ना, मर जाए। ला बाबू। और बेटवा? हाँ, और कल आए। जान तो झुमरी प्रसाद, तहार लड़के का तो चोरी छिनार कइके आवत होए। हमार बेटवा चोरी छिनार नाहीं करत, ये जुआ खेल के पैसे कमात है। ये पूरा घर देखत है, एक बदौलत बनी बा आज हमार इतना बड़ा घर, और हमरे पास घर ना रही। बेटवा, तू ई का करता है? सबके जिन सिखावा ना ई सब। सबके सिखा देबा सब, हमें तो नया घर बनवा ले। अरे, हम कहीं थोड़ा भला कह दी, लेकिन ये समझिए थोड़ी। जान था बेटवा, तू हमरे बेटवा के जाके और ट्रेन करा। तब तो बहुत बिगड़ रहा। बाबू का खड़ा है इनका, रहा मार के। चला जा, निकल ला घरे तू। झुमरी प्रसाद, हमसे गलती होइ गई, अपने लइका कह दे जाए, हमरे भाई बेटवा लोग सिखाई दे यार। बाबू, इतना देर सुनता, दुई लात मारा भगाई के। चल, चल, निकल ला भाई, हमरे दुआरे से। हमरे लड़के के खिलाफ हमका भड़कावा ही है। चल बेटवा, पानी वानी पी के खाना खा तू।